साहब, हमको दिखाते नहीं है। अरे देखो यार, उठ के यार, तुम डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमको दिखाते नहीं है। रुको एक मिनट, एक मिनट रुको। कंपाउंडर, लड़का जीना तो कितना है? डॉक्टर, का भा? अरे, ये कहा थे कि हमार पगारो आवे वाली है। अरे यार, दिवाली तक मिल जाए बहन, जानता है दवाई ववाई चुकी स्टोर में लावे किया है। मेहरारू हमार बहुत खतरनाक ही है, अगर एक दिन की जान लो, एक दिन लेट हो जाए तो हमका बहुत सुनावत है। अरे भाई। अरे सुने जा भाई, बिना चूल्हा बर्तन करे अबहू नहीं देत घरे से। डॉक्टर, तोहन किया काम नहीं, हम बहुत काम रहा था। अच्छा। हाँ। तो गिन ला, दिवाली तक दे दीजिए तोका बोनस सहित। अरे, 3000 आए का गिने। अबहिन कमाई कम चलत ही है यार। ये है 3000, ई ले 6000। ये 3000 है। अच्छा। जानता। कमाई धमाई कम चलती है, धंधा पानी बहुत डाउन है बहन। चला ठीक है डॉक्टर साहब, ले आई 2700 है। ठीक, ठीक। चला लेकिन टाइम से पगरिया दई दिया करा डॉक्टर साहब, हमरो लड़किया बच्चा है। हाँ, हाँ, अरे हमहू पता है यार। हाँ। आपन मनई है कंपाउंडर। डॉक्टर साहब, इतने मद्दी लेकिन बहुत ज्यादा चलती है। कौनो मरीज उरीज जौते नहीं है। हमका लगत कि वो बीमारे नहीं पड़ता है। यह एक बार पनिया धर के चापत ना, जब गर्मिया शरीर एक भकाए निकरत ना, तब देखते हैं मरीज फिर होते हैं कैसे, फिर कमाई होता है। तब तो हमका लगत है अस्पताल बनवाए लेकिन जब आवे लगी है तो फिर हमारे तो पगरिया बढ़ाए दिया। 500 डेली मिली जाए, हाँ, जो, हाँ, तई बढ़ाए दिया, तई जहिया हम आऊँ, तई अरे जाकर संजोग जोड़वा। खर्चा पानी लड़के बच्चा है ना, तो हाँ। जुगाड़ पानी होता है, चलता है। चलो ठीक है, तो हम दवाइयो हुई फड़का मार दे। स्टोर में देख हाँ, ला कैसे फड़का सही मार दे। हाँ, सही आइल। गोड़वा में बड़ तोर हो गया है यार, डॉक्टर उक्टर देखवाई ले यार कतौ। डॉक्टर, साफ सफाई हो गया अंदर के, ठीक है? हाँ, हो गई, साफ सफाई हो गया। डॉक्टर चड्ढा लाल, वाह, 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 फीस 500 रुपए, हाँ, हाँ, तो गए। मरीज न ठीक होने पे 1000 रुपए दिला। पढ़ा तहाँ जौन ब्लैक बोर्ड में लिखी रहा पिछुआ, का कुछ भा नाही बा। चल ते डॉक्टरवा से 1000 रुपए के इनाम जीतब, चूतिया डॉक्टरवा हम बनाई थी। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। हाँ, बताओ का भा? अरे डॉक्टर साहेब, हम जमा चीज खाए तो हमको कौनो चीज के स्वाद नहीं पता रहता है। ठीक है, सब जो इलाज हो जाए, पहले अपन नाम बताओ, एंट्री फीस जमा करा। हमारा सब एमबीबीएस 500 रुपए पहले एंट्री फीस लाओ। पढ़े ना बोर्ड में का लिखा? हाँ, पढ़े डॉक्टर साहेब। तो हमका समझ एंट्री फीस लाओ पहले 500। कंपाउंडर लंड समझता है, एमबीबीएस के बैठा है, 2.5-3 लाख। नाम का है? डॉक्टर चड्ढा लाल। 500 रुपए फीस। ना डॉक्टर साहेब। का नाम है? नाम बाटे झिंगुरी। झिंगुरी। गाँव? गाँव हियाँ बा। गाँव पूछा हियाँ कहाँ? कहाँ अरे हियाँ? डॉक्टर साहब, हमरे गौना नौना या हियाँ आवा। अच्छा, तो ये बताओ ना। हाँ। सुने रहे कबो? हम तो नहीं सुने रहे। ई कहाँ बा, कौन ठई हो? अरे वाह, बबुरिया का, जो बबुरा पेड़वा है, गवा है, गौना, जो गौना देखात है। हाँ, अच्छा। चला ठीक, अब बतावा का समस्या है, हाँ, बतावा। जो चीज खाए, उनका कौनो चीज के स्वाद नहीं पता लागत। स्वाद नहीं पता लागत? नाही, का खात है, गोबर खात है कि माटी खात है कि भाजी खात है कि भात खात है? तो आपन दिमाग लगाओ ना डॉक्टर साहब, तई दिमाग से बात करे ऐसी। अरे ठीक, बहुत होशियार लागत है। कंपाउंडर अंदर जा, 5 नंबर दवाई लाके इनका पियाओ तो। हाँ, तुरंत ही। हाँ, जा ले। टेंशन न ला, हियाँ सब कुछ इलाज है। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब, कहीं हो जाए, ठीक हो जाए डॉक्टर साहब, हम और कोनो चीज के स्वाद पता लागे लागे। अरे, स्वाद सब वहीं लागी पता। ये है ना डॉक्टर साहब? हाँ, हाँ, ये एक ढक्कन पिला, टैंक ठोक ठाक ले, जानता नहीं शीशी है। अरे, एकदम खुली है, जान ले। मुंह खोलो। हाँ, बस। अरे डॉक्टर साहब, तो नीमी क तेल आटा है। हाँ, बधाई हो, बधाई हो कंपाउंडर, बधाई हो। तेरा स्वाद बताए कि नहीं कैसे? हाँ डॉक्टर साहब। का स्वाद है, नहीं बताओ, अरे बताए डॉक्टर साहब। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, चलते सेवा का अवसर दे। हाँ। ठीक। तो डॉक्टर बस आज चूतिया बना के लाई है 500 रुपये। अब एक दोबारा बस आज चूतिया बनौबे हम। कंपाउंडर? हाँ डॉक्टर साहब। लावा फिर से मिली बोल। फीसिया उहे 500 मिली है। अरे और का, हम तोसे जवाब मांगत है का अलावा? जौन कहे रहे डॉक्टर साहब, ओका याद रखे रहे आप। कहा ना, बार बार याद ही है हमका बराबर। हाँ। एक दवाइया हम रख देते हैं अंदर। डॉक्टर बस यार 500 रुपया ले लिहे, चल के अबकी चूतिया का बनाउब, अबकी हम फंसम ना, अबकी डॉक्टरवा जरूर हम फंसब। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, झुंगरी। अरे डॉक्टर साहब, हमार याददाश्त चली गया है। याददाश्त चली गई? हाँ, हम का का करे रहे, का नहीं करे रहे, हम भूल जाते हैं। आगे चलते पीछे भूल जाते हैं सब कुछ। डॉक्टर साहब, कहा देता है, दिमाग से काम लेहा, वह मरीज फिर आए बा। कंपाउंडर। हाँ। 5 नंबर है दवा, जा लेके आओ, पिलाओ इनको। हाँ, ठीक है, तुरंत लावते हैं। हाँ, जा लेके आओ। टेंशन मत ले, सब ठीक हो जाएगा। अब हम तुरंत आवत है। कौन ठाक के हाथ आओ। कौन दवाइया है डॉक्टर साहब? वही 5 नंबर दवा है। हाँ डॉक्टर साहब, फिर नीमी तेल का पियावत बाटे। अरे मुबारक हो, तुम्हारी याददाश्त वापस आ गई। लाओ 5 रुपए। तुरंत लाओ। 5 रुपए लाओ। 5 रुपए निकालो। डॉक्टरवा सोचे हम चूतिया बने, पर डॉक्टरवा हमहीं चूतिया बनावत। पहले 500 रुपए लाओ, बात बाद में करो, पहले 500 रुपए लाओ। डॉक्टरी में पीएचडी करे है भाई, ऐसने चूतिया। ऐसा नाम उनका डॉक्टर चड्ढा लाल नहीं पड़ा है। बहुत दिमाग से काम यहाँ होता है। रातों दिन मेहनत करे है। डॉक्टरवा साहब हमका चूतिया बनावत बा यार, हम चूतिया का बना नहीं पावत है। अरे पहले पैसा देबे तो मान ले। टेंशन न ले, अब अगले महीने से तोहार 40,000 तनख्वाह हो जाई महीने। ला, 1000 हो ही गया है, बात के जान ले। एका रख के आवा। ठीक सा है। ठीक, ठीक। डॉक्टरवा साहब यार, 2000, वो 1000 रुपया हमसे ले लेहेस यार, हम ओसे जीत नहीं पावत है। आज सारे डॉक्टरवा का चूतिया बनाउब, आज 1000 रुपया जीतब, चाहे जैसे आज जीतब। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब। डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, हमको देखाते नहीं है। अरे देखो यार, उठ के यार, डॉक्टर साहब। बैठो, बैठो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमको देखाते नहीं है। रुको 1 मिनट, 1 मिनट रुको, डॉक्टर साहब, बैठो। हमको देखाते नहीं है। बैठो इस पे। डॉक्टर आराम से बैठो। हमको देखाते नहीं है। आराम से बैठो। डॉक्टर साहब, हमको कुछ नहीं दिखाता है। कुछ नहीं दिखाता है? कुछ नहीं दिखाता है। पहले 500 रुपए फीस लाओ तुम। नहीं डॉक्टर, देख तो आपको कुछ नहीं दिखाता, पहले हमारा इलाज करा। कंपाउंडर। यार, ये तो इलाज अपने पास है ही नहीं है यार। डॉक्टर साहब, हमका कुछ नहीं दिखाता है। डॉक्टर साहब, अब आप दिमाग लगावा, इतना पढ़े यहाँ, एमबीबीएस हुए, सब पास है। यार, अब का बताई? हम कौन लंठ आदमी? लागत है 1000 चला जाई। आज 1000 पेलबे। लागत आज जौन कमान है, वो तो गा। इलाजे नहीं है अपने पास, का करबे? दिमाग लगावा डॉक्टर साहब, अब तुहिन का बताई। लो पकड़ो अपना 1000 भाई, ले जाओ। डॉक्टर साहब, तो 500 का नोट ही आटा है। बधाई हो, बधाई हो, दिखाए लगे। लाओ, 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 आपकी रोशनी वापस आ गई। आ गई यार, रोशनी आ गई आपकी। का यार, आपकी रोशनी वापस आ गई। लाओ, 500 रुपए लाओ। अच्छा चूतिया बनाएस यार। 500 रुपए लाओ। हमका चूतिया बनाए नहीं पावत है। मान गए, दिमागदार तो वहाँ डॉक्टर साहब। डॉक्टर। चला, अब दिखाई, हमेशा बराबर दिखाई। चलो जाओ, अब बराबर तुमको दिखाई देगा। अच्छा चूतिया बनाए। चूतिया बनाए। हाँ, दिखाई तो। अब एक रखी सब।